प्लीज चैनल को सब्सक्राइब कर लीजिए और बेल आइकन की घंटी दबा दीजिए। ई बुझई कहन काम कराई कराई मारते ले हैं। एक त शरीर ससुई पिरात बाटई, अभी काम धंधा हमसे ना होई, के काम आवई होई चाहे ना होई, बुझरी कहन बैठ के मजा करत हैं, हमार कुल करमवई होई गवा बा। चली देखी ससुइया कहन कहाँ हैं। काम करत करत गाड़ी पसीना सा मूड़े चढ़ा जात बा, एहन के घरे से निकारा ही नहीं होत बा। बतावा, जहाँ चीज सामान फेंके हैं, एहन चीज सामान के कौनो फिकर ही नहीं बा। बतावा, जहाँ काम का चीज फेंक दीहिन, का बताई हन, तू बीवाई है। कब रे? तोहन का करत हा हुआँ? आज ये तोहन के बताए, का करत है यहाँ? कहाँ गई तोर माई, कहाँ गई? बोल। अम्मी मोबाइल में पिक्चर देखत जा। का कहे? पिक्चर देखत जा? हाँ। उनका फफुइया तो बाल ही डाउब हम। यहाँ काम करत करत परेशान है, वो पिक्चर देखत है। जे, जे बोला लिया, जे। भाग, चल, चल भाग। कस बे, तो का अलग से कहे पड़े का? सरऊ नहीं ते। चल भाग, चल भाग, सार झाँक के लौड़े ने। सरऊ हरा, दीवाई के लहा सरऊ हरा। चार दिन के जिंदगी बची बा, सारे न, जब तक गड़िया मारी ही न मनी ही न। आय राम, आय राम। भेज के भतार के परदेस, हमहीं से काम करवाई ही, नौकर समझे हैं ससुरिया कह रहे। कहाँ बा यार सुरतिया तनी निकारी, कुछ दुई बीरा खाई, काम करत करत तो थकाई लेहे हैं। अरे लिया बैरन, पिया के लेहे जाई हो, रे लिया बैरन, जौन टिकट पे। ओ भैया हरा। जय राम दादा। जय राम व्यापारी, जय राम। हाँ दादा, बढ़िया बा? बा, बढ़िया ही बा। और? आवा, बैठा। हाँ, हाँ, बैठा, बैठा। 15,000 ज्यादा ना देबो का? हाँ, हाँ, 15,000 दे। बढ़िया ही बा। व्यापारी? हाँ दादा। दिल के लिए। बड़ा दिन बाद आज देखा था इधर। हाँ यार दादा, इस समय काम इतना ज्यादा रहा तो का बताई। अच्छा, खड़िए नहीं पावत रहे। चलो। तो अब फिर चालू करी धंधा। खाली हुई है। रात दिन चूल्हा में घुसा रहबा, कहबा कि यहाँ खाली नहीं पाई। अरे चूल्हा कहाँ यार, मेहरुआ चली गई बनाई है रे। अब कहाँ चूल्हा में जाबे बतावा, चूल्हा उल्हा में जब मेहरारू रहन तब ज्यादा मजा आवत। अरे तहार मेहरारू बहुत नैहरे जात है, केहू फफी उफी त नहीं बा? हट जा साला, आदत तो है। का हो? शर्म नहीं लागत अंदर बोले में, हैं? अरे यहाँ तो उनका ब्रिजेश के मेहररुइया भाग गई ने, नैहरे खूब जात है। भाग गई? और का? अरे तो कई दिन से मैटर कहू पर सुनान रहा ने, समझे? अरे सुना, तबही तो कहा था। अरे नहीं यार, अंतरा मेहरारू ज्यादा हमार नहीं बाटे। हिसाब से जाए देव का, घरे बारी काम बाटे। मेहररुइयन ससुई रद्दी होता ही। हमारा दादा सही कहा था। हमारा का करबा यार भाई, ज्यादा करे लगा ने, तो लड़ाई झगड़ा करे लगा। हमारा वो एक पतोहिया बाटे, रात दिन ससुई वही टच वाली मोबाइल लेके ऐसे ऐसे करत रहे, ऐसे सिंगार करत रहे। तो समझा था कुछ तू? या चुका है ये। हाँ, तो बिल्कुल लाइन पहने थी समझ। तब का? जवानी चरचरानी है ना। काम का बा? अरे दादा, भैंसा सुना था बिचाऊ बाटई, गौना वाले यार, भैया बताए ने। भैंसा बिकाऊ बाटई, दुई दांत को होई गवा बाटई, देख लेता। दुई दांत होई ना? हाँ, चला, चला, आओ दिखा। यार, चला, नहीं, नहीं, सही बा, सही बा। चला, आओ दिखा। देख लेवा जाए पहले ना, ऐसे पैसे वैसे नहीं तो भैंसवा। हाँ, हाँ, यही देख ला। ठीक, सही, ठीक बा, नहीं होता, देख, मेन वाला चीज देख। ये भैंसा ठीक बा, माल पानी बढ़िया बच्चा है। बात ज्यादा ये तो बढ़िया ही बा। ये बात करी इनसे। ये बता दादा, कितना देते तू? दूधवा कितना देते भैंसवा? अरे यार, दूधवा जितना तहार दाई देत ही। अरे यार दादा, तुम ऐसे फालतू वाली बात करता तो मजाक तो तू कहा था, पैदा की गड़िया फाड़ के क्या? भैंसा दूध दे। मजाक करते हैं, मजाक करते हैं। दादा, हमार कहे के मतलब ई बा कि जोशीला वोशीला है कि नहीं, बिल्कुल फरफरात एकदम। फुर्तीला बा? अरे यार, व्यापारी फुर्तीला के बात ही ना करा। हाँ। अब का, इतना फुर्तीला बिल्कुल हमारे तरह बा, 5 मिनट में 10 भैंस कतर के फेंक दे। आज बाप रे, सही सही बतावा था कि नहीं कि मैं फर्जी मारे हा? अरे यार, व्यापारी तहसे झूठ बोलब? बस, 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 इही तरह भैंसा चाहबे करे बिल्कुल। मगर हाँ, एक बात के ध्यान रहा कि बांधत समय तनी सावधान रहा। काहे? नहीं सार ऊपर चढ़ जात बड़ा जल्दी। हाँ। और का? तो बहुत ज्यादा जोशीला बा यार। तो दादा, भैंसा हमका पसंद बा। ई बताओ, रेटवा का है एकर? एकर रेटवा बाबा यार, व्यापारी यार, हमार पतोहिया उहइ एकर रेट तय करे भाई, मलिकाना उही चलत, अब का तो करी? बुलावा उनका, फिर बुलावा, पूछा। बुलावत है। ए, जे जल्दी, अम्मी के बुला के आओ। ए अम्मी, अम्मी, चल जल्दी से, दादा भैंसा बेचे लेत हैं। का कहे? उ दहिजरा नाती हमारे भैंसवा के पीछे पड़ा बा का? चल, तोका बताई थी हम बूढ़ पकना के। रुका रहा, हागा खाना उता का भैंसा बेचवाई थी। No, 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 no. अरे दादा, ई तोहार पतोहुआ जौन जवानी छलकावत आवत है हो। अरे, भैंसा मा बेच लेत है। काहे ना बिचाए भैंसा बताओ? गोरुवारी ओकर के करे बताओ? हाँ, रात दिन लेहे मोबाइल टच में ऐसे कुचु कुचु करत हऊ, अब भतार के भेजे हऊ परदेस, काहे ना बिचाए, बिचाए भैंसा। ना तो बिचाए, इतना फुर्तीला भैंसा हमार बेचे देत हैं। का कहे फुर्तीला बा? तोहार नियत खराब बा, तोहार अब मनई से पेट नहीं भरत बा, तू भैंसा ना बेचबू। तो देखा बुढ़ौना के, सठियाई गवा बाटे, ज्यादा करबा तो हाथ धइ के बटखरवा खूंदिन देबै। अरे पप्पा रे, इते बटखरा खूंदी कहाँ से हो? बड़ी डेंजर भौजी है इते। भैंसा काहे ना बिकाए? ना बिकाए। भैंसा काहे ना बिकाए? ना बिकाए। भैंसा काहे ना बिकाए? बोला ए भौजी। भैंसा बिकाए? काहे ना बिकाए रे? हाँ? ना तो बिकाए। बेटवा का अपने भेज दा परदेस, लइ दे एठे पड़वा बाटे, तू बेचबे पे लगा है। अच्छा, तो ना बेचबू तू? ओकर अंडवा चुहकबू? का कहे? हट तेरी दहिजरक नाती छिंदवारा बुढ़वा। आवा दहिजरक नाती तोहक पावर खरीदवाई।